अब की दीपावली अइसन धूमधाम से मनाइब, अइसन धूमधाम से कि देखवइया देखत रहि जइहें। डीजे बजवाइ के कूदि कूदि के आ सभ्भे चमका चमकाइ के अइसन नाचब, अइसन नाचब कि देखतै रहि जइहें। आ ललकी दखिनाही त नाचे के ढंगै नाय है, ऊ दूनो जनी काव नचिहें। हम तो खूब नाचब, खूब नाचब। का रे ये मोटकिनिया, बैठ के पूजा करबी कि खड़ी होई के नचबी गईबी? पहिले पूजा कइले तब नाचे गाए। आइल है नाचे गावे, जैसे तोरहे एक ठे नाचे आवाला। देखति हउ बहिनी लोगन, हमरे पड़ोसिन देख देख हम्मे जरबे करइनी। ई देखिला, इहो हम्मे देख के जरत हयन। एनहू से हमार नाचब गाइब नाई देखि जाला। नाच, नाच मोटकिनिया, तोके नाई कुछ कहब। अरे तोरे घर वाले सब नचनिया, तोर माई, तोर बाऊ, तोर भइया, आ तोर मइयो खूब छटक छटक के नाचइले, तैं काहे ना नचबी? आ नाचि ले, हम कुछ नाई बोलब। दुनिया पहिले पूजा पाठ कइ लेला, तब फिर नाचा लगावाला। ई नाई कि मन लगाइ के पहिले पूजा पाठ कइ लेई, पहिले में कूद कूद नाचि ले। तू का नचबा गइबा हो झिनकुआ के पापा? तोहार त गटइया जैसे बैठि गइली है, जैसे तोहार माई तोहरे गटइया में से गजरवे नाई निकारे हइन, हरदम घेव घेव करेला, आ हम्मे देख के जरेला खाली। आ जरिया, केतना जरबा, हम ऐसे है, ऐसे रहब। तोहे हम का निक लागब? तोहे त दूसरे के मेहरारू निक लागइनी, आ दूसरे के मेहरारू पीछे हरदम पड़ल रहेला, दूसरे के मेहरारू के देखे, ताके निहारेला, आ हम्मे देख के हरदम जरबे करेला, आ जरिला। आ दूसरे के मेहरारू तुहे निक लागइले, काहे न दूसरे के मेहरारू किहाँ चल जाता? आ का करे आवल घरे, अइबे मत कयल करा, आ दिन भर वैसे घर छोड़ के गोल रहेला। उहे त दूसरे के कुल निक लागला, दूसरे के लड़िका बच्चा, दूसरे के मेहरारू निक लागइले, दूसरे के घर के खाना निक लागला। हम तो जैसे लागल को वैसे खबड़ उबड़ के तुहे दई देइला, कहियो तोहरे मन के भावाला? खाली तोहार त मुँहे डोलाला, फलाने निक के बनावैनी, ढेकाने निक के बनावैनी, अपना जब कहियो बैठबा तो लाय जराय के धई देला, हम्मे त खाली हरदम सुनइबे करेला। एक काम करा, दूसरे के मेहरारू तुहे निक लागइनी, एक अब दूसरे के जाए के लइके रहा, हमरे किहाँ ना आवल करा, जा। अरे मोटकिनिया, हम कुछ नाई बोलत हई, तोरे जीव में जवन आवत है तवन त कहे चली जाती है। बतावा ले, आज दीपावली के दिन है, इतना शुभ का, सब पूजा पाठ में ध्यान लगाए है, आ एनहे त झगड़वा करे हरदम पड़ल रहाला। कहत है पूजा कइले त आइल हिन झगड़ा करे। जा कइ ल्या, अब हम जात हई, तू चाहे पूजा करा चाहे जिनी करा, हई ल्या केला पकड़ा। ऐसे झगड़ा तोरे छट्ठी में पड़ि गयल है एकदम। मनई सोचल बारिस बारिस के दिने न झगड़ा कचाहिन करे, लेकिन जब तक ले झगड़ा कचाहिन ना कइ लेती, जैसे तोर खाना नाई पचत। अब ऐसे साल भर हमसे करे, आज त जगावत ही झगड़ा कइ के, जगाई ले। अरे मोटकिनिया, हम नाय रहब ना, त कहीं तोर ठेकान नाय लागी। जवन जीव में आवाला, भला बुरा, कुल बोले चल जाइली। अब तो हम जात हई, जैसे मन वैसे रहो। ए झिनकुआ के पापा, तू का जाबा? हमही घर दुआरवा छोड़ के चली जात हई। अब जात हई अपने नैहरे दीपावली मनाइब। इतना बढ़िया से सजाई जाला, जुगनी लगाई के भहर भहर बरल हमार घर दुआर। आ जब से यहाँ आयल है तब से कूड़वा कबाड़ा दुनिया भर का है, न कहीं दिया जरावे के ठेकान, न कहीं कुछ। डर लागल कहीं कुछ धई लेई, जरे बरे लागी, डर के नाते दियो नाई जरावे के मन कहाला। ऐसन कबाड़ा यस घर है। जात हई, हम नाची गाइले तोहे ढेर देख के जलन होइले। अब हम नैहरवे में दीपावली मनाइब। का कहली मोटकिनिया, हमरे यहाँ घर दुआर नाई है, तोरे नैहरे बड़की महल बनली है, बड़ा सर सफाई करैलू। आ जातो काहे न, जा देखा कै दिन तोहार नैहरे में ठेकान लागाला। यहीं भाग के 2-4-10 दिन के बाद ना, यहीं हमरे हे घरे अइबू, यहीं तोहार ठेकान लागी, ई मत सोची ल्या। देखत ही तोहार माई बाऊ, तोहार भैया भौजी तोहे कब तक देखे न। आ जा यही लागे चली जा, जा चली जा। नहीं, तोहरे घरा हमार ठेकान लागी। अक्को छड़ जो बैठक फुर्सत मिले, कहीं यह करे के है, कहीं वह करे के, एक जगह त कुर्सी लगाए के बैठल रहबा, बनाए के दई देब, खाई लेबा, ड्यूटी जात हई, ड्यूटी जात हई। आ जाए के वहाँ का पता चली, दूसरे घरे, दूसरे के मेहरारू, लड़का, बच्चा में पड़ल रहाइला। आ बड़ा आयल हया, जब से यहाँ आयल है, मारे हया, हमार जिंदगी जहन्नम बनाए के धई देल हया। हम जात हई मोटकिनिया, तू पूजा पाठ करा चाहे जिन करा, हमरे नींद लागत है, हम सुत्ते जात हई। का कहत है झिनकुआ के पापा? नींद लागत है? हई जाए के मंदिरवा में दियवा के जलाई के आई? चुपचाप पूजा कई लेत हई, हई कुल देवी के मंदिरे दिया पहिले धय आवा, तब जाया सुत्ते। बड़ा आई गेल है। हे माता रानी, हमरे झिनकुआ के पापा के तनकी सतबुद्धि दा, काव बताई वन्है। पूजवा पतिरका कहियो करे बैठे, ओहू दिने एकदम जीव कचुआई के धई देने। इतना झगड़ा करेन काव बताई, तनको कुछ कहे तुरंत झगड़ा करे लागेन। उन्हें काव बताई, ई एकदम अपने घरा त रहई नाई मंगते, जैसे उन्हें हरदम मिर्ची लागइले, बस जात है दूसरे के घर दुआर उन्हें निक लागत है। हे माता रानी, कौनो चमत्कार करा कि आपन घर छोड़ के ना जाए केहू घरे। झिनकुआ पापा के त दूसरे के मेहरारू, दूसरे के लड़िका बच्चा निक लागेन। हे माता रानी, कृपा कर तू कि हम्मे छोड़ी ना केहू के देखत हैं। का बताई, एकदम हमार जिंदगिया जहन्नम बनाई के धई देत हैं। अपने घरा त एकदम अक्को मिनट नाई वन्हे रुके कहा। ड्यूटी जइहें, ड्यूटी से अइहें, खाना खइहें, तुरंत गाँव में भागी जात हैं। पहिले हम्मे इतना मानत रहने, इतना मानत रहने, जवन पैसवा पावे तनख्वाहवा वाला, लाए के हमरे हथवा धरत रहने। लेकिन ये 5-6 महीना से अक्को रुपया हमरे हाथे पे नाई धरत हैं। कुल लई जा, लई जा, दैनावत हैं। का बताई, दूसरे मेहरारू चक्कर में पड़ गयल हैं। अक्को रुपया नाई घरे छोड़त हैं, जितना मांगत हिन उठा उठा दैनावत हैं। हे माता रानी, कृपा कर तू, हमार मनोकामना पूरी कर तू, तोहें अगली साल बढ़िया से धूमधाम से और दीपावली मनाई, डीजे बजवाई। जय हो माता महालक्ष्मी जी। हो बड़की जीजी, काहे उदास होई के बैठल हऊ? हर साल त डीजे बजवाई के नाचत रहलू, गावत रहलू, अब की तोहे का होई गयल? काहे ऐसा शुद्ध मुद्ध होई के बैठल हऊ? का बात है बड़की जीजी, बतावा तनकी। तोहे देख के उदास हम्मे तनको नाई निक लागत, काहे ऐसे बैठल हऊ? का बताई दखिनहिया तोसे, का बताई, हमरे झिनकुआ के पापा त एकदम हमार जियरा कचुआई के धई देल हन। हम तो वनसे एकदम हैरान होई गयल हई। जेतना न चाही ओतना हम्मे एकदम रोवाए ना आवत हन। उनका सुनबू कलाकारी जानिला बहिनी, त अपने करेजा पे हाथ धई लेबू। ई जानिला, दांते तरे उंगरी दबाई लेबू। ऐसन उ गुल खिलावत हयन। जाए के दूसरे मेहरारू के चक्कर में पड़ के हमार जिंदगिया एकदम जहन्नम बनाई देल हयन। हे बड़की जिज्जी, परेशान होइले कउनो जरूरत नाई है। बढ़िया से माता नहाए धोए टीक मटीक कइके रोज चटकार से रहल करा। देखा तुहैं छोड़ कहीं नाई जइहैं। वैसे माता दिन भर काम कइल करैलू, कामे के आगे नहाब धोए भुलाई जाइलू। तनकी चटक मटक से रहल करा, देखा तोहैं छोड़ नाई कहीं जइहैं। आ हमही के देखिला, नाई रोज नया नया साड़ी पहिरिल तबो रोज नहाए धोए के चमकीला। देखती बाटू, जब से आयल हई, हम्मे छोड़ केहू के नाई हमरे ऊ देखतै। ओइसे रहबू तुहू के खूब मनिहैं। बड़की जिज्जी, हमार त पूजा पाठ खूब बढ़िया से भइल। आ चारों घर में एकदम पूरा जानिला, कोने कोने दिया जगमगाए देहली। एकदम जान ला जुगनी हमरे घरे एतना लागल है कि हमार घर दुआर भहर भहर बरत है। बताई दखिनहिया, हम अब की सोचे रहली कि दीपावली खूब धूमधाम से मनाइब, लेकिन हमरे झिनकुआ के पप्पा मरने हमरे किए कराए पानी फेर देहने। एकदम अब की हम्मे 5-6 महीना से एतना रोवावत हन, एतना रोवावत हन, का बताई। आज जान ले नाई रोवत हई, बरिस बरिस के दिन है, नाई त अजुओ हम्मे उ रोवावे में कउनो कसरी नाई छोड़े रहने है। माता लक्ष्मी के कृपा होई त कुल ठीक होई जाई। जेतना भुजावत हयन ना, ओतना ही जानी ले, एक दिन एतना रोइहैं कि हम उनका ही जानी ले, तनको नाई ध्यान रखब, जहाँ मन कही वहाँ जइहैं। बड़की जिज्जी चिंता जिन करा, धीरे धीरे कुल ठीक होई जाई। अब बनवरिया भैया धीरे धीरे सुधर जइहैं। तनकी तू चटक मटक से रहल करा, तुहैं छोड़ बनवारी भैया कउनो दूसरे मेहरारू के ओर नाई देखिहैं। आई है दिवाली सुनो रे घरे वाली, आई है दिवाली सुनो रे घरे वाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है। लगे सजना हमर, अरे लगे सजना हमर आज पगलाया है, लगे सजना हमर आज पगलाया है, लगे सजना हमर, अरे लगे सजना हमर आज पगलाया है, लगे सजना हमर आज पगलाया है। दैया रे दैया, बड़की जिज्जी ठीके कहती रहनी कि हमरे झिनकुआ के पप्पा कउनो मेहरारू पीछे पड़ल हयन। ई तो लागत यही ललकिया चक्कर में पड़ल हयन। बतावा ले, इनके चार पाँच ठे गदहरी गदहरा हयन, ऊपर से इनके बुढ़ौती में जवानी चढ़ली है। न ललकिया के लाज शरम रह गइली है, आ न इनही के। दूनो जने एकदम मारत हयन, नाक कटाई के धई देत हयन। दैया रे दैया, बप्पा रे बप्पा, एहन लोगन के आशिकी चढ़ली है। खलिन दखिनहिया, अपने आँखी से देख ले, देख लिहा बनवारी के। हम्मे कहत रहली दीदी धीरज धरा, कैसे धरी बताव ले, इनके लाज शरम नाई रहि गइल है कि इनके बराबर गदहरी गदहरा होइ गइल हैं। इनके देख ले, बुढ़ौती के अपने लाज लिहाज नाई रहि गइल है, इनके बुढ़ौती में जवानी चढ़ली है। बियाह कइ के आवत हैं ललकी से, देख कैसे नाचत गावत आवत है सजी संवरी के। अरे एकदम मरना हमार कउनो करम लायक जिनगी नाई छोड़ने, एकदम हम कही त मुँह देखावे लायक नाई रहि गइली। कहत रहने नैहरे जाए के, बताओ हम कवन मुँह लइके अपने नैहरे जाई? लाग्यो बड़की जिज्जी, हम्मे आशीर्वाद दे दीपावली के दिने बढ़िया से, जैसे नाचत गावत है ऐसे नाची गाई, ऐसे हँसी खुशी से रही। हमार बड़की जिज्जी, बिना तोहरे आशीर्वाद कइ जान ल्या हमार जिनगी नाई सुफल होई। हम्मे आशीर्वाद दे बड़की जिज्जी, तू उदास काहे बाटू एतना? भतार काटियो, हम तुहे कवन आशीर्वाद देई? हमरे आगे के त परोसल थरिया छीन लेहलू, हमरे बनवारी के हमसे। बड़की जिज्जी, तू ई काव कहती हऊ? हम तोहरे साथे ऐसन करब? गलत सोचत हऊ बड़की जिज्जी, तू हमरे लिए माई हऊ, अब बड़का भैया हमरे लिए पिता हयन। अब बतावा ले, हम ऐसन कह सकीला? तू ई काव कहती हऊ? ना बड़की जिज्जी, तू टेंशन जिन ल्या, हमरे पति के सरकारी नौकरी लग गइली है, हम यही के खुशी में नाचत गावत हई। तोहरे बनवारी तोहसे हम नाई छीनत हई। दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक है। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी दर्शकों को बहुत बहुत धन्यवाद।